तो लव कर लो। अच्छा। थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो। का रे बउआ, ई कैसन बउरात ह रस्तवा में? बउरात ना है। हाँ? चाँद के अजोरिया। चाँद के अजोर बुढ़िया मारी का तोहार? नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़। जोड़? केहू नइखे, तू बेजोड़ बाड़ू हो। मार के अब तोहार पचनी कर देब, नहीं हमें जाए द्या। यही नहीं, केहू देखे वाला हव ना। क्या? केहू देखे वाला ना है? अरे डार्लिंग, काहे मारत हो? इतना हैंडसम। अच्छा। जब इहाँ के बुढ़े नदी गाड़े ऐसन हैं, त जवन के कैसन होई, खड़ा उठा लेते। तू अपन रास्ता नापा, पहिले जा। अरे डार्लिंग, जात जब आवत एक चुम्मा दे देने का दिक्कत है? अखिया मुना। हाँ? अखिया मुना। अखिया मुन के देबू? अखिया तो मुना। शरम आवत है ना? हाँ, ठीक हो, आँख मुनत है दा। ए डार्लिंग, ये कहाँ जात हो? अब आए हो अकेला तो एक चुम्मा दे के तबई जा जानू। देखा, जब तक चुम्मा ना देबू, तब तक तोहे जाए ना देब। और बड़ा सुनसान हो, केहू हव ना जानू। अब चला। देखाता ना, बचावा हमका केहू। अरे, चिल्ला दी, जानू। ये बुढ़वा कब्बे करा है। अरे बच्ची, ते कहाँ जात है? खुश रह, खुश रह बच्ची। ए बाबू, हाथ जोड़त है जाना, हाँ? ऐसन जिन करा राजू। कतौ मार खा जाए, इनका समझाइ दे। ए भौजी, ए भौजी, हाथ जोड़त है, जाए दे, हमार बाऊ हैं, जाए दे, थोड़ा नादान हैं, नासमझ हैं, जान। इनका समझाइ दे, हमरा जगह केहू और होत ना, अब इनका इहाँ देखाए न पड़ते। ए भौजी, ये सुन। अरे का बताई तोरे, चुप रह साला, चुप बात करते हैं। अच्छी बताई, तोरे केहू अगर आस पास में तोरे निगाह में केहू होई, त हमरे बाऊ तनी बियाह कराए दे तू। कुकुर बिलार से कराए देबा, उहे ठीक रहे, लेकिन लेकिन एक नंबर लागत। एक नंबर लागत है। ये भौजी, का इतना हथवा चलावत हो, जिन चलावा। उनका पहिले देखा, बुढ़ाई जाए, उनकरा का होत है? ए, तै का करे आए रे, तै के घरे कह रहे हैं वो? अरे यार, चुप रह ना, तोरे नाते हमार बियाह सरवा हर जगह कैंसिल हो जात यार, तू बैठा सरवा, हमें सोचे के चाहे भौजी की। हम मत लागत तोर बियाह कराए के तोरे मेहरारू के नहीं रख। और रात ना रंडवे मर, मतलब कुंवारे मर जाए भाई। तोर कौन जरूरी है वो बियाह करे क्या भाई? हाँ, काहे से कभी तू जवान है, तोहार बियाह चाहे ना। हाँ, सही कहा। हाँ। अरे राजू, 20-25 साल का लवंडा हो गया, हमार बियाह करे बले इतनी बड़ी, इतनी अच्छी मेहरारू हमरे पास होत, एक दू लड़कियां होते ना भाई, हम खिलावत उलावत होता तू। तै जो घर, ए, न लिया गया। हाँ? बाऊ कह दे शांत हो, चुप मार के चला घरे, तू भौजी जा, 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 और माफ कर दे जौन गलती हो। समझाए दे अपने बाऊ। तू माफ कर दू जौन गलती उलती होई। ए बाऊ, अरे यार, सुनता ना यार, हमार बात सुना। तै सारे बीच में ना आई होते तो काम हो गयो होत हमार। तू चुपचाप घरे चला। राजू यार, शर्म करा करा यार, कि तू उतना उम्र तरा देखा था, अपन उम्र देखा था, ओकरा देखा था, लवंडी एक नंबर टल्लन टाप माल हऊ तू। हमें छेड़े चाहे तू छेड़ा था यार, बाप है का पाप है? के हम छेड़े? नहीं यार, ओका हमें छेड़े चाहे। अच्छे, तो गंदा लड़का बन बे? नहीं यार, वो तो नहीं बने चाहत है हम। तू चला घरे चुप मार के। अरे चला, हम आवत है। तू हाँ राजू एकदम पूरा जीव एकदम आते कह दिए है। क्या बताई यार। हेलो, जय राम गजोधर भैया, जय राम, जय राम। हाँ भैया, सब कुशल मंगल, सब कुशल मंगल भैया। अरे यार भैया, जवन तोहे कमवा देहे रहे, याद बा? हाँ भैया, बियाहवै के, हाँ, बियाहवै के बतिया। का भा भैया? हाँ, देखे हा? कैसन बा लड़की भैया? हाँ? तब तो एक नंबर गजोधर भैया, जान लग जवन तोहे हम पैसा देहे, हमार जान सुफल होइ गए, बल्कि खुशी राजी मंदी होइ जाए भैया, और हम तोहे दे देबै। लेकिन एक ठो छोटा समस्या हो भैया, जाना। हाँ भैया, बस एक चीज जान लिए, एक छोटा समस्या ई हौ कि बियाह हमार ना है, हमरे बाऊ का करावे के। डांटा ना भैया, गरियावा ना भैया जी, नाही, नाही, बतिये, बतिये, बतिये सुन ले। अच्छा, एक काम करा भैया, हम यहीं जामुनी के पेड़े तरे बाटी, तू आवा, हम तोसे यहीं मुलाकात करत है, यहीं बैठ के बतियाए जाए, पूरा समस्या के निष्कर्ष निकाला भैया, आवा तू। हाँ, मोर भैया हाथ जोड़त ही, तू आवा, यहीं आवा, हाँ? हाँ, समय निकाल के आ जा भैया, हम यहीं बैठे इंतजार करते हैं तोहार, आवा। एक सारे पागल दिमाग खराब करे रहत है ना, अफसरवा को अब बाप के शादी कर। ए, तू जा यार, हम तनी एक समस्या सुलझावे जात है अब। भैया, लड़किया सेट होई गई ना? तोहे भाई कही जाए कही, जैसन हम पैसा लेई थे वैसन काम करी थे। तोहे बताए ना, मतलब एक नंबर लड़की है, तू पहले चला देखा, ओकरे बाद बियाह करा, ठीक ना? मतलब जैसे एकदम संस्कारी रहा, सुशील रहा, मतलब? अब तू सब वही चल के देख ले, हमार काम रहा लड़की देखे के, देख ले, अच्छी खानदान के हो, अच्छी लड़की हो, अब ओकरे बारे में बाकी चले, वहाँ खुदे समझ में आ जाए, ठीक ना? हाँ, ठीक, हम मतलब चलते। जैसे अब अथुआ वाला तो ना जानी ना कि काम धंधा करे में फरहर हो ना। अरे ते यार, केहू भाई जिंदगी भर का काम कराई के तब देख के तब बियाह करत है। अब वो देख लेहे है लड़की, अब बाकी समझे बाद में, हम तई जल्दी में होबे, तई खा ले, सुरतिया खा ले। सुरती खा, हम तो बाद में हम चल, अच्छा, ठीक। भगवान कौनो रास्ता दिखाए देता तो। ए, उठ। अगुआ सारे पैसा अबे उठ यार, उठ, उठ। जय राम भैया, जय राम। जय राम, का बात हो गई बताओ यार, कैसन तै बाबू कहा थे बियाह करे के? मोर भैया बड़ी समस्या में, दरअसल बात ऐसन हो भैया ना, जौने भौजाई देखी या केहू के सड़ुआइन आई जाए ना, हमरे बाऊ चला जाते हैं यार, ऐसे। अरे सारे मतलब पगले। चमकाई जाते हैं यार। सारे तोहन गजब है, ऐसे अच्छा चला जाता ना, रंडी खाना चला जाता तोहन सही रहत। अरे यार, हम एकर का मतलब भाई, हम अगुवाई करी थे, तेकर का मतलब हुआ यार, बुढ़ापा सुढ़ापा, अब उनकर मरई क उमर हो, उनकर हम चली बियाह करवाई? यार, दुनिया में का कहे सब? 20,000 भैया और ले ले, गजोधर भैया, हाथ जोड़े थे, 20,000 और ले ले, लेकिन हमरे बाऊ के बियाहवा कराए दे, कौनो लूली लंगड़ी टूटी टगड़ी के कराबी, चाहे जैसन रहे भैया, कराए देता जानना। दुआहा लूली लंगड़ी ना आई, लेकिन एक बात है कि जवन तैके बिना देखे रहे, उही के हम अब बात कराई, काहे से उन्हन थोड़ा गरीब घरे खाएन, काहे से एको पैसा उन्हन के हव ना, जाने थोड़ा गरीब घरे खाएन, कई जाने मान जाए तो हो जाए सेट। बाऊ के बियाहवा में ते करावत है भैया ना, हाँ। का पता हमार मेहरारू आवे, हम रस्सी फस्सी में बांध के हमरे मेहरारू के ऊपर रात में और पूरा कांड होई कैले। लेकिन 25,000 तब एक्स्ट्रा और लागे। 25,000 हम देवे तैयार है भैया। हाँ, चल ठीक हो गए, तो हम तैके फोन नंबर दे देते हैं और एड्रेस, ठीक है, वहीं चला जाए और कायदे से तई बतिया ले अपने ढंग से, वैसे ठीक है ना? तो चलता भैया, बड़ी अच्छी बात है। अरे यार, हमार एक काम ना है भैया, वहीं एक एक मिला कही के आए हैं, वहीं दूसर का तीसर का जने के जाए का फिर का है, जाना, एक कई काम हम ना आए रहा, ठीक ना? हाँ। दे देते हैं हम एड्रेस पता, अब तोहरे मोबाइल पे सेंड कर देते हैं, ठीक ना? वहीं चला जाए अपने बाबू के लिए आए के, और तई ढंग से बतियाए, पहले पैसा हम दे दे, पैसा भेज दे है। जैसे भैया सब भैंसी के उधर डील करत थे ना, उधर डील कर, वैसे तुम भैया लड़की के दलाल है यार। एक चीज बताई दे, दलाल तो कहे जी, समझे? अरे गलती हो भैया, हाँ। भैया गलती हो गई। अगुवाई करी थे कर मतलब दलाल हम है। 25,000 भेज दे, ओकरे बाद तुरंत हम, पहले पैसा भेज दे, ओकरे बाद हम भेजत है तो के पता एड्रेस, ठीक है? ठीक, ठीक, चला जाए, ठीक हम पैसा पे भेज दे भैया। ठीक हो, कम से कम हमरे बपो के बियाह हो जात, ना हम ऐसे रणुए रह जाबे। ए बाऊ, एक काम करा, फटाफट नया नया कपड़ा पहने, तैयार हुआ, चले खुद लड़की देखे। करे सारे, यही के नाते कहत रहे ना, लड़की पटाई लेते, हाँ? अरे यार, तोहरे त नजर हमेशा छिनरा, जैसन छिनरा है, वैसे हमेशा सबके छिनरा सोचबे करत है। हम्मे अपना बिदा ना है, तोहे बिदा लड़की देखे चले, अब तोहार बियाह करावे खोए हम्मे, तब तू जाए छिनराई तोहार छूटे, जहाँ देखा अब रास्ता में न जाने अनजान आदमी कहाँ तू छुड़े लगा औरत के, और कल भौजी के जाके छेड़त रहा, तू ओरहन सुनवा सुनवा के हमारा दिमाग पागल कर। अच्छा ही बताओ बाबू, सरवा का कहिया तो तू जब बुढ़ौती में काम करत है, तो भरी जवानी में कैसन रहा होबा तू यार? महा छिनरा, महा दलित, महा उपद्री आदमी रहा होबा तू। क्या बोलते हैं? छिनरा बोलत है, छिनरा ना ही रहे हम। उ त इतना हैंडसम है कि सब अपने आप पीछे आ जात ना। हाँ, भैंसी गांड इसमोरे यार, बस। क्या बोलते हैं? बाप की नहीं मुंह बनइबे, हैं? बाप की नहीं मुंह बनइबे, रुका रहा, दिमाग ना चाटा करा राजू। सरवा एक तो का कह जात है, हम्मे का बा, बापे के हमार शादी करे के चाहे, लेकिन हमें सरवा बाप के शादी करे के बाद उल्टा जमाना कुल चलत बाटे। ज्यादा दिन बोला कर, 30,000 के मोबाइल दिवाई दे, वैसे फिर हाँ, तो 25,000 फिर भेजबो के देखा है, का दलाल के लगे चला, अगुआ के लगे चला गया। के बिना? चुप रहा, तोहे बिना लड़की सेट करत है। हाँ भैया, देखा 25,000 तोरे लगे भेज दे है। हाँ, हाँ, पहुँचो भैया। हाँ, हाँ, ठीक, ठीक, तब ठीक। एड्रेसो भेज दे भैया। हाँ, हाँ भैया, हाँ। ठीक, ठीक। का करबे एड्रेस? और कहाँ भेजा था 25,000? आई बाबू, एड्रेस आई है। का लिखा हो बाबू? के था बिना भेजे है, कुकरियाँ लिखा है। कुकरियाँ लिखा हो ना? हाँ। तो बस अब शांत रहा, वही के लड़की देखे के बाद, लड़की एक नंबर के बहुत, रुकल, लड़की एक फोटो ये बाबू भेजे हम, ये देख लड़की फोटो बाबू। हाँ, बस लार जिन टपकाओ, बस, बस लार जिन टपकाओ, बस। ए, तोहरी के नहीं बेटवा सब कर रहा है। हाँ, लेकिन तोहरी के ना बाप केहू के ना रहा है। यार, मतलब, मारा पूरा उज्जर ढक्का दिया है। एक काम करा, फटाफट रेडी हो। ए, रेडी नहीं। हाँ। चला, हम और ठीक है, ठाक पहने हैं, बाबू। चल बच्ची, साइकिलिया हमार ले ले। हाँ, साइकिलिया लेके आते, बैठा रहा। हाँ, लेके। ढेर जिन टप, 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 टप करा। और ये साला गजब, इतनी अच्छी लड़की। और ये साला, लेकिन 25,000 में सेट होइए। अब मजा आए। हमार शादी होए के बाद आएगी बच्ची, बहुत अच्छा करे। 20,000 पहले दे रहे और 25,000 फिर बाद में दे हैं। तोहरे नाते हम पूरा पैसा, अपने शादी ब्याह के पैसा हम कुल इकट्ठा करे रहे, लेकिन हमें कुल डुबावे पड़े। ए बच्ची, चल कौनो बात नहीं, एकरे बाद तोहरे बियाह करवाई हमने। हाँ, तो ठीक है। हाँ, चल बच्ची। बैठे। 1 मिनट रुक जो, बैठे के। 1 मिनट रुक जो, रुक। हाँ, चल। अरे यार, अरे बाबू, गाड़ी धुक्की धुक्का ना करे, गांड लड़ावत है तू हमसे यार। चल सारे, ऐसे ही सही बैठा है। हाँ, चल। लंठा रह गया यार। हाँ, चल। ये रास्ता बनवाए सरवा। अरे, अरे, अरे। सरहु देखात ना है, हाँ? अरे यार, एक गधा से बैठा, ऊपर से हमरे ओरी गांड के बैठा है। हम ना जानी कौने ओरी जाई, कौने जाई। परधनवा कहे रहे सारे रास्ता बनवाए, लेकिन बनवाए ना, डेढ़ डांड बनवाए बाटे यहाँ चल के। करे सारे, अधेक लुंगी हमार फाट के। सारे नहीं ते। चल उठ। महाराज जिन बाऊ ने जवन बताए थे, फिर ले चल बगवा की आगे। अब तक पैदल ही चल, चल, पैदल ही चल। कितना दूर है भाई? हाँ, 2 किलोमीटर होए बाऊ। चल पैदल 2 किलोमीटर दूर चलब, लेकिन गिरब न। पता चला माई कैंसिल हो जाए तब। चल। अरे राम रे, गिराइ दिहे सरवा। गिरबा ना, गधा बैठा है। चल गोबर से इसका। बोलबे? नहीं। एक हटियो तनका उधर करा सटावा। अरे चला, इतना सही बात है यार। तिरछा ही हउवे, सही बात है। अरे हे, तैके करे जींस जिन पहिने, फिर कैसन जींस पहिन ली? बैगन। तैके करे अच्छा खासा एक सूट सलवार या अथुआ पहिनी। चल, इहउ नगद बाटे, अगर पसंद करत बने त करही, ना है त जाही अपने घरे। हाथी अस लागत हो जींस पहिन के। का भवा हाथी अस लागत है ते? बियाह ना करे का? पसंद। अरे यार जीजा, ऐसे मत बोला, बियाहवा त करबे करबे, पसंद करत बने जींस बात करही, ना करत बने। अरे तो जब ठीक ठाक रहबू तब बियाह करब, तो ऐसे अच्छा, खराब ही का की होते है? ए भैया, टनटन के घर यही हौ? हाँ भैया, यही है। अरे, जय राम भैया, जय राम, जय राम। अरे, पालागी भौजी। भैया, कहाँ से आवत है? अरे भैया, अंदर भेजे रहन, वो आए रहे भैया। उ लागत देखो रोहन का। हाँ, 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 वही, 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 वही। हाँ, हाँ। और बताओ भैया, का सब कुशल मंगल भैया, रास्ता में कोनो दिक्कत ना, कोनो तकलीफ ना है। और जैसे ही हैं बाबू हमरे और इनकर बेटवा हम है। लड़की ये हो का बच्ची? लार जिन टपकावा बाबू, कही दे चुप मार के बैठे रहा, मुँह से देखा, अपन मुँह तनी बंद करे ना, भाई कुल रस में टपके लागी। लड़को सही लागत ना। त एकदम ठीक बा। ठीक बाटे, लेकिन बहुत पतील बा। तो भैया, का तोहरी के हाथी चाहत रहा का? तो जैसे हम हैं, वैसे मोट के देखे चाहत रहा। और भैया, सब कुशल मंगल बा? एकदम कुल कुशल मंगल बा। चला, तब उहई कहत रहे कि बात करे होइहैं कुल अगुआ। हाँ, कुल बताए हैं। तब कौन बात है, तब तो ठीक है, वही ना। कहत रहे बाऊ, लागत बा तोहार जोड़ी ओकर सेट बैठे। हाँ, एक नंबर। वैसे का कहत है भैया? जैसे थोड़ा से जोड़ी ठीक ठाक बैठा था, वही कहा था। बस वही बात है। अपने मनई? मतलब जैसे भाई हाँ, अब तो सही से बड़वाई की है। देखा, वैसे एक चीज बताई दी भैया, हमरे जौन हो कि बाबू के नाम 12 बीघा एकदम पक्का पक्का बा जमीन। हाँ। और अबई ज्यादा घर ना, मीठा ना खाए, मीठा खाए थोड़ा एलर्जी हमरे। और बाबू ना शुगर के मरीज है यार, तू समझे कर। दा खाए लेते। तुम ललचाहा ये का बुढ़वा? और थोड़ा बहुत है? नहीं, अब ना हो बाबू, जाना, ना हो। दे दे, यो का? नहीं, अब जा, जिन दा, दा। अरे, बाबू, एक चीज बताई देई, हाँ? अगर ऐसे ललचाही करबा ना, बियाहवा ना कहीं, कहीं एकदम नीचे ही, एकदम ललचाही है का? एक धइले थी घरे खा। हाँ, हाँ? आओ देखा, पक्के पक्के बा भैया, सरकार के दिया हुआ दुइ ठे मकान बा हमरे पास। और दू ठे ना, एक के ऊपर पतरा रखे, तीन ठे। पतरक ना जोड़ा। हाँ? भैया, वह दुइ ठे मकान बाटे, वो बकरी आवास मिले रहा, बाऊ के नाम से मिले ना है। बैठा रहता नहीं यार, टुकुर टुकुर करत है, बियाहवत होई। ई बुढ़वा देखे बियाहवत तो तोहई सोए। हाँ, तो सुहाग रतिया तोहई मनउबा। अबे तू का जिन। हाँ, हाँ, ठीक, तई बात कर। होई, लड़की बस होई बुढ़वा। बात कर। तो कहे भैया, तोहरो कुछ अगर जैसे आपस में होई तो साझा कइ दे, का बा, केतना बा, कैसे कैसे बा, घर दुआर कुल अपन साझा कइ दे। हमरे घर दुआर से बियाह कर बरा, लड़की घर दुआर बस का होई? जैसे एक ठो बात, फॉर्मेलिटी के लिए भाई, जैसे कि बात होत है आपस में। बात का जनाई है, बसेरा ले बस। लड़की लड़का पसंद करे, हाँ, हाँ, बस पसंद है, पसंद है, कौनो बात ना हवे, डन करा, कौनो बात ना। चला, सही बाटे है, वैसे हमहू ठीक ही लागत हन, बस रच के है, का हो, पतील हन त का भवा, लेकिन सही लागत है। खा बच्ची ने, अब काल्हि से और ज्यादा खाब ना। कौनी ओरी तू राजू पतील लागत है, खाए के एकदम गाड़ी कचर कचर भा बाटे, तबो कौनो पतील लागत है। अरे तो ओकरे सामने तो हम पतीला ही है। हाँ, सही है। तो भैया, जैसे आपस में मतलब दिन तारीख धराए उठाई। दिन तारीख ऐसे ना धरवा जात यार, पहले लड़का लड़की आपस में बातचीत कर लेही, तब ओकरे बाद जब दोनों जन मिले जम जाए, तब बियाह शादी तय होत। पनिया ले आओ का दादा? वो तो सामने में जवन बा तवन लड़का लड़की एक दूसरे के सामने ही है। तो भैया दिन तारीख जवन हो धरा उठाई। अरे राजू, दिन तारीख ऐसे थोड़ी कन धरवाई जाए। लड़किया लड़की आपस में बातचीत कर लेही, जब दोनों मिले अपने मतलब कंफर्टेबल हो जाए, तब बियाह शादी हो। अरे, ये बुढ़वा, ये हमें रास्तों में छेड़त रहा, हमार हाथ पकड़ ले रहा। ई बुढ़वा? हाँ, ये बुढ़वा। बुढ़वा देखई में ऐसे छिनरा लगते ही बाटे। ई कहाँ से आई रे? हमसे सबसे लड़की हमें लागत बा इन्हन तीनों बहिन हइन का? हाँ, वो तो बुढ़वा से का मतलब लड़की। वैसे हमें बुढ़वा से का मतलब बा? हमें तो लड़के से शादी करे के बा, लड़के से मतलब बाटे ने। सही हो। कवन लड़का? हमें भी त नाई, हम अपना से नाई करत हई, हम अपने बाबू के शादी करावे के लेके आई है। बाबू से बियाह एकर? हाँ, ये रहा बतिया। हाँ, उ तो गजोधर बतिया रहे। दिमाग उमाग सही बा कि नाई? अरे यार, एमे कौन बात? अरे बुढ़वा से यही लड़की के शादी होए? अरे काहे ना हो सकत भाई, काहे ना हो सकत? अरे, भाई, हम कह रहा करे बुढ़वा, तोरे इने समझ में, तोरे बिटिया के उम्र के बा, तो ऐसी शादी करबे? ए, ऐसे जिन बोला, अगुआ के पैसा दिया रहा 45,000। अगुआ पैसा दिया रहा, वो गोजिए तोरे गड़िया में ना दे भाई। तो मरता काहे ना खड़ा का है जीजा तू? अरे यार भैया। डार्लिंग, तू ऐसे जिन बोल। चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर बाबा तेरा मैया के चोदो। अरे पीछे हंसता, पीछे हंस मारता। भगैया। डार्लिंग, इधर आओ, बताई तो। अरे बाप रे बाप रे। डार्लिंग। ए, ऐसे ना उस मिला ना उसे। ए, गोदी गाड़ी में आवत। और तू अपने छिनरा बुढ़वा के बाप। देखा, हम भैया एक चीज बता दे, मार मार सुन ले जा। हम 10,000, 15,000 ले भैया, लेकिन मारा जिन जा। रुक, रुक जा भैया, रुक जा, रुक जा भैया। गूगल पे कर देते भैया। हाँ, कर। रुक जा मोर भैया, मारा जिन। नंबरो बोला भैया। 84, हाँ, 84 000 000 78 78 925 900 25 है। 20,000, 20,000, 20,000। 20,000 तुरंत कैश। भौजी। हाँ, ना मारा, तुरंत करा। रुक जा, ले ले। देखे भैया, मैसेज चला गया भैया। अब हमें जाए दे भैया। तो रात देख ले पहले, पहले देख ले। हे भगवान, कतौ ऐसे ना होई कि पैसो ले ले और कुटबो करे इन्हन। हाँ, आई गयो। आई गयो बाबा। अब मारा। नहीं, नहीं, अरे नहीं। अरे नहीं। मामो तेरा बहन का कदम नहीं, तेरा मैया का कदम। अरे भैया, रुका, रुका, रुका। एक काम कर, बाबू से, बाबू से बियाहवा ना करत गया, कम से कम हमही से बियाहवा कर दे जा। का भाई से खरीदे आई हा का कि बापोस ना बेटा से हो जाए? जेकर बाप छिनरा, ओकरे घर में शादी करब करे, ई बताओ। दुनू मिला मिल के परेशान कर देखुआरी करे आ रे, भैंस खरीदे आ रे, अरे। ओइसे एक चीज बताई। ना तो सी कह दे। ओइसे चीज बताई, लड़की है, भैंस से बटबो की नहीं, भैंस ना हाथी। मामो तेरा बहन के चोदो, महावीर वाला, तेरा मैया के चोदो वाला।